कपड़ा पहिर के जौन है तैयार रही, सुना, तू दुआरे कहती आओ, आए, हम चली रहा है, कहती तनी के कुछ सामान वामान लिए के परे हूँ, ऐसा थोड़ो खाली हाथ पहुँच जाई यार। कुछ पैसा कौड़ी तू रखे यार कि नहीं रखे यार? का हम कहूँ कमाए जाए थे का? नहीं कमाए जाए तू तो बैठा। बैठा। चला, उठा। आवत है रे। ओ पतोहिया, पतोहिया, मचक्का पर बैठ यहाँ का? हैं? का करी बप्पा? तोरे लगे पैसा वैसा है कि नहीं? कहाँ बप्पा, का हम कमाए जाए का? ना होए तो बताओ। का हम कमाए जाब का? हाँ, उठा, कमाए थोड़ो हम। हलिया, पकड़ा। अरे पैसवा पकड़ा, तू तो और काहे को दौड़त? अरे उठबू। और का हुआ पकड़ब? और का हो जाए क्या उठती? इतने में कहाँ होई बप्पा? अच्छा हे, 500 रुपया ले लिया अपने लालीपॉप के बारे, लाली लगा लिहू, सज बज लिहू। लाइ के दिहो नहीं ना का? तो 500 तो दी तो हम। अलावा तोहरे लाली के बारे यार। अरे बता नी काजल लगा लिहू ना तो हमार जीव और धड़के। का है, कहा तो अब है वो आई है, अब है कुछ कही है तो। ले अच्छा, बतायो ना, लौंडवा से ना बतायो कि बुढ़ऊ पैसा दे हो कि चोरी से दी कहाँ। हाँ। ठीक है। अच्छा, जा, जाओ, लिया, चिरैया ऊ लगा लियो। अच्छा। हाँ, आ गोड़वा में लगाई वही कतवा चिरैया लगा लिया, दुल्हन। कहाँ लगावा जात है? अरे हम कहा, आओ, चल हम, चली पठाए आई का, चल, हाँ। अरे तो हाँ। पठवा यही तो लगावा जात का? आओ, आओ, आओ। हाँ, निकल जाओ। बुढ़ऊ। आओ। तो 500 रुपया की मिठाई न होई गई, पैसे ज्यादा नहीं बचा है। बप्पा तुका पैसा वैसा वो देबो नहीं हुआ कि दे दिए। अब इतने पैसा हुआ सब करे का है, पता नहीं हो पाए कि ना हो पाए। चला देखा जाए, आओ। यही देखा सारे सोवत आके रहा घोड़ा बेच बेच के। यही भाई, सारे फुर्सत पहुड़े आए नहीं सकत, नहीं घरे बंधवा जाए आए की। कहूँ बांदर खौखियात है का? बांदर नहीं तो है, मोहना खौखियात है, आओ। जगाओ सारे इनका, इनके सारे से बात न करब। धर ले, धर ले। धुर्रे, धुर्रे करत हो। अरे, कुकुर समझा सारी एकदम। गवैया, ए, हा, गवैया। ए, नंदे। ए। हैं? उठ। कौन आ रे, आ गवा? बढ़िया, बढ़िया। समझ में आया? देखते नहीं सारे काना है का? तो ये जौन मछली मारत रहन, ऊ आ शायद। यही क्या लेके आया है? बाहर तमाम सारे तो। ई तो वही मछलिया मारत रहन, जो हुआं रहन है। कहाँ मारत था मछली? वाह, हुआं गड़ा में मारत रहन इसको। ए बे। ये मेरे लेके आए का ही है तू हम गाय? भैया, पहचाने नहीं ना का? पहचाने तो नहीं अबे हम। चल, चल घरे कही थे, चल। अरे के है, पहले बता अरे, दिया। ई तो गवनवा यार। आए। हाँ। तो सारे जयराम। दिखात नहीं, सारे मुंह देख लिया। अरे, जयराम। जयराम, जयराम। अरे, हम पहचान में न भाई तुमका तो हम। एक तो तू दाढ़ी रख रहे यार, मुल्ली की तरह बड़े बड़े, समोसा ये, जैसे कि बैठ, अच्छा, बैठ, बैठ। मलमास करता है। भैया, हमहू का भूल गया तो हम जाइत है। अरे बच्ची, तू मुँह ना मुँह दे, हम का जाने के हो, तू आओ बैठा। बैठा, बैठा। बैठा, बैठा। बांधा जाए राखी पाती। अरे बैठिया, पहले घुमा जा, हुआ तो है कौन भैया। बैठ जा। तू बैठ जा। बैठ जा। लोग लागे बैठे जाए। हमसे अकलबाजी बात ना करा। भाई, एक कहा कि बहन, बैठ जा। है, हम भाई ने तो बता देंगे हम। हाँ, बैठा तू। भाई, आराम से कहे तो नहीं बैठ सकती। अब बंधु के हमका निहारत या घरे अरे, जा, जा, तनी के हजला ना, कहाँ जाता है तू फंसे हुआ? आओ जा, कहाँ बंधा राखी बंधवावे? नहीं बनवाया का? आए तो बनवाया, बनवाया के आराम से लेके आओ, कहा तनी एक आदमी रुकते, रुकते भी जाते हैं यहाँ से। बप्पा कहीं की लोग बांध के जल्दी चली आया। अच्छा, ए रे, तई बैठा हमारी है। हाँ, हाँ। आओ जाए, ठंडा मारा। ये बताओ, तू एके भाई है कि बेटवा है? अरे, जा, जौन होला, जल्दी बांधा। अरे भाई, यार, यही मारे देखे नहीं कहा कि भाई एक्का हुआ है। का ये भाई नान नान पेलहरी भर के तो रहे हैं सब। ए, देखो तो रहे होंगे मुंडे की तरह, तो बियाह भवा, तब तो ये बड़ी बड़ी दाढ़ी मुल्ली की तरह नहीं है, एकदम से जानता नहीं। राखी बांधा तो बांधा, और नहीं हम चली। केतना वाल बुलाल है? हाँ बच्ची हो, तो राखी बांध, बड़ा कड़ाही भाई। मारी का तो 3 घंटा में ही। रह दे यार, जनते यार, रिश्तेदार आए हैं, मार दे, दिक्कत नहीं। फिर वही खोलम जुटी है, बंद करो का। पहले राखी लेके ला बांधेगा। राखी नहीं लाया का? तू का पैसवा दे रहे, काहे बरे दे रहे बप्पा? आय? हम ही सब खरीद के ले लेबे, तू का लिहा पैसा अपने? अब ही सारे दिए जो वो पैसवा धइ लिहा तू। बड़ा कंजूस मनसवा है। बैठ नहीं, अच्छा, हम राखी लेके आई था। अपन रुपया खर्चा करेंगे ना, कहाँ धर, हमरे खर्चा होए, हमरे नाड़ी बूनी करे जितना होए। भादो का महीना चलता है, ऐसे रुपया नहीं जेबी में। का कमात हो? इतना धरे, देख तो इतना पैसा धरे है, का कि भिखारी ने कहा, "सारे 1500 रुपया दे, तोरे गाड़ी लाल लगा, सारे।" ए बच्ची, तुमको पैसा वैसा देत नहीं का तुमको? अरे पैसा देत है, जस देत है। का जानी कहाँ चली गई वो तो? हम कहाँ चली जाई? तुमने तो कहा तो हमारा बियाह कर दिया ही है। तुम्हें तो कहे कि नहीं, ठीक है, ठीक है, तो हम कहा, ठीक है, तो चलो, ठीक है। कर लिया, कोनो बात नहीं है। तुम्हें तो कहो ठीक है। इनके कहाँ के नींद आवे है? अरे, हियाँ बहन बैठी है, तो सारे सोता है। नींद लाग गया है। वो सारे अभी फटी चढ़ा है। बैठ रुके।